तो कुल होई गए बड़की जिज्जी, खाली पुड़िया भर छाने का है। पुड़िया भर तो छाने का है, लेकिन दखिनहिया आए नाई कि लाओ बेल दे पुड़िया। हमसे कही है कि ललका जिज्जी तू चलो हम आई गए। जब यही भीतरे बझान रह जाओ तो काव पटाखा उटाखा दगाई। अरे खनवा होई गा बड़की जिज्जी, कुल तो होई गा है, लेकिन पुड़िया अबहीं नाई भय है। कब से अगोरी थे कि आओ पुड़िया बेल दियो। अब देर न लगाओ, ललका चकई करे और तू बेलो, हाली हाली छान देई, तब चली वह घर पे पटाखा उटाखा दगाई। का जानी कलुआ झलरिया उलरिया लगाए है कि नाई, कह के आ रहन कि बच्चा तनी का झालर वालर से सजाए दियो घरा। उहे तो हम करत रहन बड़की जिज्जी, तब इतना देर लाग जाए। कलुआ पहुँच नाई पावत रहा ऊपरा ऊपरा, तो कहिस मम्मी सीढ़िया लइके पकड़ाए दिया करो, हम लगाए दी कुल। मने सही से लगाए है, अच्छा लागत है देखे में। काव कही ललका जिज्जी, इतना सुंदर लागत है घर आज, लागत है केहू दूसरे के घर। जैसे सहरवा हरवा में देखत ही जगमग जगमग करत है, वैसे एकदम लागत है अपन घरा। लाओ हाली हाली पुड़िया छान लियाई, तब चली। अरे बड़की जिज्जी, भाई मिठाइया तो सबका खियावे के है, टोला मोहल्ला का, लड़कन पड़कन कहिया सबका। चलो अब गोला तमाशा दगाई जाई तो कुल लड़के टोला के मनई जुटबे करिहे, वहीं सबका खियाई दियब। देखो बड़की जिज्जी, अच्छा से सजावा जावा है। अरे दखिनहिया, बड़ा सुंदर लागत है रे, आपन घर तो लगते नाई है आज। हाँ बड़की जिज्जी, बहुत सुंदर लागत है। अरे दखिनहिया, ई कलुआ हुआ पटखवा दगावत है। अरे बड़की जिज्जी, वहीं सब हईन, गांव भर के मनई दगावत हिन गोला तमाशा। चल दखिनहिया, मिठाइया ले ले, चल बांट दिया जाए सबका। गोला तमाशा जौन है कुल उठाए चल। बहुत भीड़ है बड़की जिज्जी, पूरे गाँव के मनई हिन, मर्द मेहरारू लड़का बच्चा, केतना मिठाई बटबो। हाँ बड़की जिज्जी, कुल बाँट के ओराई जाई, एक्को पीस नाई खाए पइबो, मुँहतर नाई जाई मिठाई। और हे भला झिनकू बप्पा कहाँ है, नाई देखात है। अरे बड़की जिज्जी, वही तो निकरी गए पूर्व टोला, कब्बे नाई गए है। आज दीपावली जाग जाई, आज दीपावली बिना जागे रही नाई। बताओ ले हाल बहिनी, पूरे गाँव मनई हमरे टोला आए है, और वो कान काव लिए गए है पूर्व टोला। हम जानी था कहाँ गए होइहैं, वही पुरबहिया के यहाँ गए होइहैं, गए होइहैं दिवाली का सरप्राइज सरप्राइज दिए, लाए रहे होइहैं छेना वेना। हाँ बड़की जिज्जी, छेनवा तो दुपहरवे के लाए रहे बड़कहू, लेकिन हम तो कही घरा खरती लाए है, कहियो लाए है घर खरती मिठाई कि आज लइबे करिहैं। दीपावली के दिने उहे खाली याद रहत ही, पुरबहिये भतार काटी। चलो बड़की जिज्जी, हमरे सब मनावा जाए। और रैकेटवा, अनरवा, कुल कहाँ धरे हो बड़की जिज्जी? ले आई हम। चलो बड़की जिज्जी, चिंता ना लियो, चलो सब हमरे दगावा जाए गोला वोला। उनके तो हर सलिए का काम ये हुए, हर साल जात है पूर्व टोला दीपावली मनावे। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा। का हुआ रे भुर्रवा, कौन चीज चिल्लात है? ए बड़की अम्मा, आजी का मड़ैया फूक दिन कल्लू भैया। अरे कैसे रे, कैसे मड़ैया फूक दिहिस? अरे बड़की अम्मा, गोला दगावत रहे, बड़ा बड़ा गोला लेके आ रहे। आई रे हमार बपई, आई रे दादा, केतना सामान बुढ़िया धरे रही मड़ैया में। ई कलुआ दहिजरा पुतवा जहाँ रहत है, तहाँ फुकई लपटियान रहत है। चलो रे ललकी दखिनहिया, हाली से चलो ही, बाल्टी वाल्टी लइ ले, पानी वानी बुतावा जाए। अरे बड़की अम्मा, हाली चलो, वहाँ केउ है नाई। भागो बहिनी, हमरे घरे दीपावली जाग जात है हर सलिए। अरे गोहार लागो हो, गोहार लागो गाँव वाले, कुल पूरा मड़ैया जरा जात है, घरा जरी गए। अरे बड़की जिज्जी, पकड़ो बाल्टी और लइके आई। हाय दादा, कुल पकड़ लिहिस, अक्को दाना नाई बचा। ये कलुआ दहिजरा पुतवा ते काहे फूके? ला, ला दखिनहिया, ला बाल्टी, हम और लइके आवा हाली से, ले आ पनिया भर के। अरे बड़की जिज्जी, बहुत तेज पकड़ लिए है। अरे जा भुर्रवा, जा गाँव में गोहार लगाओ जा, यहाँ से केउ नाई सुनी, जा बोला के लइके आओ सबका बुतावे खरती। जाई था बड़की अम्मा, जाई था। ई कलुआ दहिजरा पुतवा कहाँ चला गा अगिया लगाए के? काव कही बड़की जिज्जी, तू ही दिया रही पैसवा, हम तो दियत नाई रहन 10 रुपया। देखत हियो, घर दुआर फूक के धई दिहिस। अरे त्योहार रहा, दखिनहा दई दिए रहन, हमें कौन पता रहा घरे दुआर फूक देई। अरे बड़की जिज्जी, मारे आँच के लागत है, कौन मेर बुताई जाई। अरे दौड़ो हो गाँव वाले, दौड़ो, ई आग लाग गए। अरे कहाँ चला गए गाँव वाले, केउ नाई सुनत हो? यस गोला तमाशा दगावे में बाझे हो। अरे बड़की जिज्जी, हम तो जरी जाइत है, मारे आँच के लागत है, हम नाई बुताए पाई। अरे भतार काटिन, हम गिर परेन रे बाल्टिया लइके है, दिया जरी गा मुहा उहा। अरे गोहार लागो हो गाँव वाले, गोहार लागो, आग लाग है। ला बहिनी, कौनो मेर के बुतावा जाए, नहीं तो दूसरा गाँव पकड़ लेई।